ए भाई, का जानी कहाँ मोर नतिया चला गवा, 2-3 रोज से जैसे पगलान एक बा। चला है वो दादी। वही अपने नतिया का। ओ, ऐसे एटीएम चक्कर में बर्बाद हो जाता। अरे बिटिया, हमार नाती ऐसा ना है। मेरा मुड़िया पटक के रोत बा। ऐसा नाहीं रहा हमार नतिया, ई तोहरे सब मारे हो, ओका बर्बाद कर दिहो। हमें यह जनात बा। हे बहिनी, हे दुलहिन। इनका कौनो काम नाहीं ना, घर कमवा के करी? हे दुलहिनिया। का अम्मा? वो हमरे नतिया देखियो कहूँ। तहार नतिया तोहरे कहे नाहीं बा। अब का करी, ओका हेरी थन, का जानी कहाँ। हम तो देखेन, का जानी के सोन मेड़ा बैठ के रोवत रहा। बिटिहनी के चक्कर में रो रहा, बिटिहनी के चक्कर में, बिटिहनी। तोहे पता बा, देखा, एका पता बा, देखा था वो। इहा हमरे कहे में नाहीं रह जात ना। कहत रहा आज हाथ के नस काटब। अरे, अब हाथ के नस कैसे कटी? पीटब की अपने मन कर रही है। ये देखा है। सही भैया, तै सही से काहे ना खड़ा होती? या। का भवा बन के नतिया का? उ जौने सुन के बेटौना, नतिया बतियात है ना। हाँ। दूसरे बेटौना बतियात है। आ, तो हूँ यही कुल के चक्कर में रहत। का मना रहे हम, बैर वैर खाम ज्यादा ध्यान रखी, लड़की वड़की में ना ध्यान रखी। लड़की वड़की में ना। तब तू कहाँ हरिया हरिया झखरा कांटा लेके, तोका घर के काम नाहीं करे के चाही? अब अम्मा कह रहे हैं, अब बैर बताओ, खाए। साथे साथे रहत है, वही बेटहना कुछ होए, तब तू ही मारब। बेटहना? वो आज हाथ के कारण नस काट लिए, बताओ। जब दूसरे बेटवा से बतिया, तो उनको बतिया की जरूरत ही नहीं ना, तो मेहर का होता है, काहे ना है, यहाँ बौरा आए के बा भैया, रे राम, रे राम। जाए बूढ़े, पता ना बुढ़िया का होई अभी। दिलवा टूटल बा ऐसे कि आवाज ना ओ देखा, हियाँ का करत है भैया? कुछ ना दादी, बैठा है। हम हेरत हई कहाँ, कहाँ हेरी का? मन के दरदिया अब के बूझी। करी। अब कहाँ, काहे हियाँ बैठा है? बस ऐसे दादी, कुछ ना। नहीं, कुछ बतउबा का? कुछ ना बा दादी, बताई था। तब काहे यहाँ बैठा है, कौन दावा? के कही थी तू? कुछ नहीं बाबा। हे बहिनी, हमरे भैया के का जानी के का कही थी। हम तो मुँह देखी तू अब तक बोल। ई का भवा है तनका? कुछ ना दादी, के लड़के से प्यार कर रहे हैं। दिल टूटला के कवनो होला ना आवाज। अरे दादा, जौन जौन बात करत हो, लड़की से प्यार करत, हम का बताई? दादी, लड़की न मिले हमर से। तोहर याद बहुत ही आवेला। अरे, वो लड़की, उसे बढ़ के लड़की मिलेगी। नहीं दादी, हमका वही चाहिए। हाँ, वही चाहिए। वो गुजरियान से बतलाए, अब तू वही के लायक हो। हमका नहीं मिले तो अपन हाथ में नस काट वाट हाँ, हाँ। दिलवा टूटल बा ऐसे कि आवाज ना भई। नस न काट देवा फिर, बहुत मारा जावा। ए भैया। का हुआ दादी, बताओ। का करे यहाँ बैठा है? बस ऐसे ही बैठा है। ऐसे नहीं, का बात है? एक ठे लड़की दादी ना, हम प्यार करते रहे बहुत ज्यादा। हाँ। हमका धोखा दे दी, ब्लॉक कर दिया जगह से हमका। अरे तो का ब्लॉक कर दी तो वैसे लड़की बहुत मिली है, उसे बढ़ के मिली है। हम जनते ना दादी, हमका वही लड़की चाहिए, ना मिले तुम जहरो खाए वही मर मुराए जाओ। हाँ, अब जहरो खा जाए तो हम का हुए? हम का के हुए? तुमका कुछ ना हुए। कुछ ना हुए। बहुत मारा जावा, ई कुल ना की है, ये सब हुए। हमका दादी वही लड़की चाहिए, हम जनते ना कुछ, हम जनते ना। का बताई हम? जनते ना दादी। सुना आसमान भइल गइल हमर चाँद। अच्छा, रो ना, रो ना, वही लड़की हम लाई देवे। हमसे बहुत प्यार करी थी। हाँ, हाँ, प्यार करत हो जरूर, रो ना। लेकिन दादी, हमरे फीलिंग को समझते ना हो। अरे, वो नाही समझे तो कब समझाऊ? जाओ समझाओ, समझाओ ना, जाओ समझाए कहो। अरे समझाओ भाई, वो हमसे कह रही, वो नहीं लाए, हम शादी करबे, प्यार करी थी। दादी, हम बहुत कुछ कहे बाटे। हाँ। लेकिन दूसरा लड़का पाए, वो बदल गए बाटे। तो वो नीक के कमाए, कमाए खूब दियत होए। अभी सब ना जानते दादी। तू का छोड़ो, तुम्हारा दूसर बहुत बढ़िया, बढ़िया हमका दूसर उसर ना चाहिए, हमका वही चाहिए। अब दिमाग न खराब करो दादी हमारा। अच्छा, ये बताओ, तू नसिया काहे कटवा? दादी, उससे हम बहुत प्यार करित रहन है। अरे का भवा अम्मा? अरे बहिनी, हमार नसिया है, साथ में नसिया काट जा रहा। अब बताओ। नसिया तू काहे कटवा? अरे दैया हमार भैया, तू रोवत है? नसी ना काट्या, ऊपरा मुड़िया करा, मर्द खान। अरे बंदुकिया हम दिया, जाए तू का गोली मार दिहा। चाची, तू बंदूक लेके आओ, देख गोली तुरंत मार के, तुरंत, तुरंत। तुरंत ना, तुरंत ना मारे के बा। ओका वक्त के इंतजार करा, उनका जब हियाँ न रहिहैं तो उनका कहूँ रहे न दिया जाए। उनका गोली मार दिहा, तुहें हम जौन करे के रहे, छुड़ावे के चाहे जितना लड़ाई लड़े के रहे हम लड़ब, लेकिन तू खुश रहा करा, जाने? ना रह पाई चाची खुश, का बताई, हम बहुत परेशान हैं। कैसे ना रह पउत्या? बहुत परेशान चाची, बहुत। परेशान ना, खुश होके देखावा, ओका मारे के बा, खुश हुआ। हम तो ये रहे, हम आई गए। फिर तू? अब तो दूसरे से बतियात बा। और का, ये है, ये काटा हमार बेटउवा देखत हो, कितना पगलान बा। एकर परेशानी दोस्त है, मजा लियत बाटे। देखा, हाँ। हम होई तो नसिया अपन काट लियत न हुआ। अच्छा, तो ऐसे चल, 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 मजा लिया है, चल, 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 चल। जौन बाटे, ऊ परेशान बा, नसिया काटत है। अच्छा, तू खुश रहा, चल उठा, चल घरे, आ चल, आ चल। कौनो इनके अंदर कमी रही तब तो इनसे ना अगर अंदर कमी ना है। बतिया ना, बतिया दे ना दादी। देखत है, ये हमार बेटवा को कही, एकदम बड़े मन का है, देखत हो। तब काहे छोड़ गई? छोड़ गई? और का? तू ही ना आगे लगाए, अब हमारी बेटवा बहुत कलाकार बाई है, हर बार करे हो। जौने से बतिया तो बड़ा, बड़ा, बड़ा एकदम नचनिया खान रखे हो। नचनिया ही नचनिया गिरी है। नचनिया बरो फूंक दिया जाए। बार रखे एकदम, एकदम स्मार्ट लागत है ना। बस फूंक दी जाए, बस बहुत। हाँ, एकदम से ना जाने रहो कि वो पागल बा, पागल तू है।